ई दहिजरा काटत नाई है गोहूँ कि हाली हाली काटी। ई हर वहर पता नहीं काव लखे में बाझा है। अरे का लखत है रे, जल्दी जल्दी काट गोहुआ। अरे ये अम्मो हमार बहुत परेशान करत ही। एक तो अतना कस के घाम है कि पसीना से पूरा कपड़ा भर भीजा है, और गोहूँ काटे खातिर परेशान किहे ही। अब हम कौनो बहाना बनाई, का बहाना बनाई हम? हाँ, दिमाग मा आई गए। लाव कहि दी कि हमरे सूसू लाग है। अरे चिनकुआ, काट गोहुआ, काहे बैठा है? सोचत हस, का सोचत हस? जल्दी जल्दी खा खेतवा वाला है। अम्मा, हमरे बहुत कस के सूसू लाग है, अब का करी, हमरे बर्दाश्त नाई हुअत है। ये तू दहिजरा क पुतऊ नहीं कहे, तो सूसू करे तुहे नाई टाइम मिलत है, जा वैसे कई के आओ, नहीं कहूँ पैंट वैंट मा कई लेबे तो भीज जाए, सब कपड़ा खराब हो जाए, गंधाए लागे। जा सूसू कई के आओ, हाली काट। काटे के बहाना, ये दहिजरे दुनिया के बहाना मारा करत हैं। अब चली भैया, जाई कम से कम आधा घंटा तो बैठे रहबे, आराम करबे, तब कह देब सूसू कई के आन है, कुछ तो आराम मिला। हाँ, नहीं तो इतना घाम है, ई घाम में बलाए लेके आई ही गोहूँ काटे खातिर। एक तो कुल करिया हो जाबे मुँहा भर। हाँ, नहीं तो हम इनके अम्मा हमारी घामे मइहाँ हमेशा काम करावत ही। इना कहें कि छाहे छाहे काम कराई, तो दुपहरिया में बलाए लेइहैं। दुपहरिया में घरे सभे रहत है, तो ये सब खेते में बलाए लेइहैं। मौका मिल गए है, जाइत हन आधा घंटा में लौट के अइबे। का करी बहिनी, ये हमार लड़के बड़ी नखड़हा हैं। कब्बे नाई गवा है सूसू करे, अभी लौट के नाई आवा है। अब्बे आवे तो उन्हें बताई, बिना पूरा खेत काट लिहे आज घरे जाब ना हम, और न जाए दियब इन्हें। अरे आई गइस रे सूसू कई के, अब काट गोहुआ, अब काहे बैठा है? कब से तू इंतजार करी थे, 1 घंटा तो तोका सूसू करत लागत है। जल्दी जल्दी काट खेत पूरा वराए। अम्मा, हमरे बहुत कस के घाम लागत है, मन नाय कहत है काटे के इहाँ, पसीना से पूरा भीज गए कपड़ा भर। अरे दहिजार, पसीना से तोर कपड़ा भीजे कि पैंटिया वैंटिया में सूसू कइ लिहिसी? दहिजार नहीं के, जब कहूँ कपड़न किहा होबो सूसू, तो तुहें बहुत मारब, यही खेतम लथिया लथिया मारब, एका जान लिहो। नाही अम्मा, हम सूसू हुआँ खेतम कइ के आन है, कपड़म थोड़ी करित हन, लेकिन पसीनवा कितना होत है, बहुत कस के घाम है। टोपी लगाए का है तब तोहरे घाम लागत है? हम देखा वैसे बैठी काटे थन, हमरे घामे नहीं लागत, तोहरे बड़ा घाम लागत है, सुकुवार बना हो तो ना। यही अम्मा का अपने हम का बताई, भगवानों के जाने कौन मेर बनाई दिना हमरे अम्मा के, कि घाम बतास कुछ लगते नहीं है। अपने सथवा हमहू सबका तबाह किहा रहा थी। अरे हुआ देखो, ई तो भैया भौजी आइ गए गोहूँ काटे। अरे बाप, हमार भौजी तो करिया होइ जइहैं। अतना सुंदर हमार भौजी ही, और घामे माही गोहूँ काटे करिया होइ जइहैं। अरे अम्मा, दियख भौजी भैया आए हैं गोहूँ काटे, भौजी हमार करिया होइ जइहैं। अरे दहिजरा क पुतऊ, तब गोहूँ न कटिहैं तब का खइहैं रे दहिजार? तू का बहुत पे मरबो करब। ई जरखुअर नहीं कहे, अपना तो कुछ करत नाई है, और जो दूसर कोई काटे आवत है तो गेहूँ कइहाँ कहत है, इनके भौजी करिया होइ जइहैं। और महतारी कइहाँ कब्बो नाई कहिस कि महतारी हमार करिया होइ जइहैं। बतावा हाल, जे पैदा किन्हे तेकर कौनो नाई, जे 2 दिन का खतिया है जेकर बड़ा मोहगर ये बना है। अरे अम्मा, तोहार उमरिये बीत गवा गोहूँ काटत काटत, खेती करत करत, तो तुहें का कही? अपने सथवा हमहू सबका यही खेत में परेशान किहा रहत हो। और हमार भौजी अभी नवा नवा आई ही, देखो कितना सुंदर हमार भौजी ही, और यही घामे में यहाँ लेके आई ही गोहूँ कटावे के, यहाँ करिया होइ जइहैं। अरे भैया, तो भौजी का करे ले आयो? भौजी हमार करिया होइ जइहैं। अरे नाही चिंटू, चलो काटो हाली हाली, तहार भौजी कटाए लिहैं, वराई जाई खेतवा। ए अम्मा का जनते हो, अम्मा बैठ के खाए न दिहैं तोहरे भौजी के, हम बहुत झगड़ा करत ही। यही पाए ले आयन है तोहरे भौजी कइहाँ कि अपन खेतवा में काटा करिहैं। अब हम का करी? ये दहिजार सनी हम कैसे कही कि हमरे गोहूँ काटे आई आवत है? हम नैहरे में तो कब्बो करेन ना है खेती काम। हमार बप्पा हमें कब्बो पढ़ाइन लिखाइन, खाली खेती काम कब्बो करैबे ना किहिन। अब हियाँ लेके आइन ही गोहूँ कटावे कइहाँ। अब का करबे करी हम? ससुरे में पड़ गए तो जौन करइहैं तौने करे पड़ी। अरे आय, आय गए सभे लखत हो कि अब काटब गोहुआ, कटबो तब तो वराई कि वैसे? अतनी जून के आए हो, अतनी जूनिया भर सभे कहाँ रहे हो? अरे अम्मा, जनते ही तोहरे पतोहिया के काम धंधा करे में बाझे रहत ही, तो हाली आई ना आई पाइन, तब का करी? हाँ, हाँ, दहिजार, मेहरारू गुलाम तो होबे करो, मेहरारू गुलाम हौ तब काहे ना मेहरारू पल्ला में रखा रहो? मने कब्बे नाय, मनई सब आए हैं खेती बाड़ी करे, काटे बीने। अब ये सभे अब यहाँ तनी जून के आए हैं गोहूँ काटे। एक जनी मेकअप कइ के आई, खड़ी है मूरत खतन। अरे अब काटो देवी कि खड़ी रहबो? हाली हाली सभे काटो, गोहूँ ओराइ जे, पूरा खेत ओराइ जे, तबे घरे जाए के है। अम्मा तू काटो, हम जाइथन घरे, हमरे पियास लाग है। अरे दहिजरा पुतऊ, नहीं के जो घरे चला गयो ना, तो तुहें उतना मारब, उतना मारब कि काव कही, एका जान लिहो तू। और खाना पानी सब बंद कइ दे, कुछ दियब ना। बताओ हाल, सुबेरे उठिहैं तब कहिहैं हम्मे परेठा बनाई दियो। जब गहुआ ना कटबो तो कहाँ से परेठा खाबो रोज रोज? इन्हें रोजे परेठा पूड़ी चाही। कहबे चावल खा लो भैया, कहिहैं चावल ना खाबे, हमें परेठा बनाओ, हमें पूड़ी बनाओ। और जब रोटिया ना रही कैसे खाबो? बताओ, गोहूँ खेते में लाग है, हमें अकेले काटी? तू सबे हियाँ उधर सबे घाम लागत है, हमरे घाम नाहीं लागत है? हमार लोहे का शरीर बना है का? अम्मऊ का हमरे भगवान बनाए दिहिन ना फुर्सत में है, का करी? अतना परेशान किहा ही। बताओ, हमार भौजी खेते में आई, हमार तो अतना जीव दुखात है, अतना गोरहर हमार भौजी ही, करिया हुई जइहैं यही खेते में। ई सब हमरे अम्मा के लागे। अतना घाम लागत है कि का कही, अतना बढ़िया हम फेशियल कराए के आएन ना, सब करिया हुई जाई, हमार मुँह बर्बाद हुई जाई। अब हमरे कुल बियाह ना नस्सेदारी में है, अब करिया करिया होइके जाबे, सभे कहिहैं बहिनी कौन मेर करिया हुई गई। अब लाओ हम ही खेत में कौनो नखड़ा बनाए ली, कौन नखड़ा बनाई? हाँ, आइडिया आएगा। अब लाओ यही में है ना बेहोश होइ जाई, झूठे बेहोश होए का नखड़ा बनाए ली। बस कहिहैं जाओ घरे, बेहोश होइ गई, घाम लाग गवा। हाँ, बढ़िया आइडिया है। बढ़िया से नहीं बेहोश होइ जाई नखड़ा बनाए के, बस बूढ़ा हमार कहिहैं जाओ घरे चली जाओ। हाँ, बस हमार मजा रही घरे बैठब आराम से। अरे कोई देखो, हम बेहोश होइ गए, देखो कोई। ई तो बहिनी सभे काटे में बाझी, हमें कोई देखते ही नहीं। बताओ हम घामे में कब तक ऐसे परी रहबे? अब लाओ तनी हल्ला कइ के कही कि हम बेहोश होइ गए, तब सभे तकिहैं, सभे काटे में बाझा हैं, कोई देखते ही नहीं है कि बेहोश है। अरे अम्मा, हम बेहोश होइ गए, बाबू, हम बेहोश होइ गए। अरे अम्मा, हुआ देखो, भौजी बेहोश होइ गई, भौजी के घाम लाग गवा। हाय रे हमार बाप, देखो जल्दी से, भैया देखो पिछवा, भौजी बेहोश परी हैं। अरे दादा, अरे दादा, ई तो हमरी मेहरुआ बेहोश होइ गई दादा, घाम लाग गवा, इतना सुंदर हमार मेहरारू रही, अब का करी? अरे इनका ही गुल कइ दिया खाओ। अरे हमार लड़कवा तो बिल्कुल से मेहरारू गुलाम हुआ, बैठा गोड़ पकड़े रुआवत है। अही रे हमार मैया, बतावा हाल, मेहरारू कतना गुलाम है। वो मेहरारून के नखड़ा किहे वल्ली ही। बताओ, कोई बेहोश होता तो कहते बेहोश होइ गए, नखड़ा किहे वल्ली ही कि गोहूँ न काटे पड़े। और ये गए हैं गोड़ पकड़े कर रुआवत है मेहर बसऊ। अरे मेहर बसऊ, दहिजरक पुतऊ। आ एक मिला यह पिंकुआ बैठा है मुँह बाए। यका तो भौजी के अपने बड़ा फिकर रहत है, महतारी कौनो फिकर ही नहीं रहत है। बस भौजाई के हमेशा फिकर करी, हमार भौजी यस, हमार भौजी वस। और महतारी चाहे दिन भर खेत में मरा करे, तो कभी ना कही कि हमारा महतारी घाम लागत है। सब कुल भौजइये के गुलाम है। ये देहव गुलाम है भौजइये के, वहाव मेहर बसवो, ये कुल दोनों मेहर बसवे हैं। अरे अम्मा, भौजी के घाम लाग गवा, भौजी बेहोश होइ गई, लेके चलो अस्पताल। बात अही जरा कोत नहीं कहे, तोरे कुल मिला मेहरारू गुलाम, मेहरी गुलाम बना है, एक मिला बैठा रुआवत है मेहरी गुलाम। लेके जा भाग कुल मिला घरे जा, हम अकेले गोहूँ सब काट के तब अइबे जा, दही जरा कोते नहीं कहे। जो यक्को जने रोटी मांगे, परेठा मांगे, पूड़ी मांगे, खाए के हैं तो चिमचवे से मारब यक्का जान लिहो। आज के माँ तुहें सबका भतवे दियब खाए के हैं, रोटी दियब ना खाए के हैं, दही जरा कोते। काटे के बाजी गोहूँ सबके हालत खराब हो जाई। कोई मेहरारू गोड़ पकड़े रोई, कोई मुँह बाए रही है। एक जनी नानी हमार जी ही, वो नखड़ा बनाए ही, बेहोश के बड़ी गोरहर ही ना, यही से नहीं। अब हमार कौन, हम तो भगवान घर से करिया बन के आए हैं, तो का करें, हमार कौनो वैल्यू है? जाओ सभे घरे रहो, हम अपना गोहूँ काट के तब अइबे। ए मलकिन, चलो उठो घरे, मलकिन चलो। अरे अम्मा, घरे चलो, पैसा वैसा दियो, भौजी लेके जाइथन अस्पताल दवाई करावे, भौजी की तबीयत खराब है। यहाँ खेतवा में रहबो तो पैसवा के दी? जब पैसवा खजहनवा तुहिन बान्हे रहत हो, तो हमें सबका पैसवा के दियई? अठैना से भागिन जाओ, दहिजरा पुतऊ नहीं का, तुमका सबका हम पैसा दियबे, नखरा बनाए ही सभी। जाओ घरे, ओकर नकुनवा पकड़ के कस के डबोट दियो, अब्बे ओकर होश आई जाई। डबोटो कस के नकुना, अब देखो होश आवत है, हम सब जानित हन। ई सब कला हमरे पास की हवे बैठी हैं, ये नखड़ा बनावत ही नखड़ा। इन्हें घरे बैठी रहे कहि दो मेकअप किहे तो नीक रहिहैं, जैसे खेते में काम करे कहो तैसे इनके हालत खराब हो जाई। का करी भइया, हमार अम्मा एक्को रुपयो न दिहे कि मेहरारू क दवाई कराए ला। हमरे अम्मा के भगवान के जाने कौन मेर बनाए दीनी, कोही के तनको दया उतई नाई है। ए भइया, उठाओ भौजी के, चलो कन्ने लियो, हमहू तुहू उठा लेके चलो घरे। अब हम पैसा धरे हन, हम गोहूँ के बाली बीनन है, बेचन है, 100 रुपया धरे हन। चलो भौजी के दवाई कराए लावा जाए। चलो, अम्मा दिए पैसा चाहे ना दिए। अरे दहिजरक पुतऊ नहीं के, तू तो धरे न हो। चोराए चोराए बाली धान गोहूँ ले जाओ, बेच बेच धरो, अपने भौजी के यहाँ कुल लगाओ, ले ले आओ, दियो। महतारी का तो कबो ठो फुतहा बतासा ना देबो, अब भौजी खातिर सब चीज हाजिर के रहो, दहिजरक पुतऊ नहीं के। जा भागो तोरे कुल मिला। ये कुल ना कटिहैं, खेती ना करिहैं, ना खेती करे दिहैं। बताओ, सबके गोहूँ सब काटत हैं, दावत हैं, हमरे अभी गोहूँ काटे कुल परा है। सब आए आए कहिया खेते में नखड़ा बने हैं, कोई घाम लागत है, कोई सूसू लागत है, कोई बेहोशी हुअत है, सब यही कला हुअत है। हमरे तो कुछ हुअत ही ना है, बस इन्हीं सबके हुअत है सब कला। जाओ सबे घरे बैठो, आज के बाद में कोई काटे ना आए। हम गोहूँ सब काट दाए के खेतवे में बेच लेब, घरहूँ लेके ना आए। ई अम्मा हमार झूठे परेशान रहत है, कहन कि मोटर से नी कंपाइन आवत है, कटाई दियो गोहूँ, मतलब यहाँ का कुल बैठ के काटत ही हाथे से नी। बतावा हाल, अब खेतवे में काट के खेतवे में बेच लिए हैं, असो रोटियो खाए के न मिली। लेकिन चलो कौनो बात ना, भतवा खाए ले तो ठीक है, लेकिन ई घमवा में कोई काटे जे, हम तो ना काट पाए भइया। हमार मेहरारू वैसे बेहोश होई गई, अब हम जाए थे घरे लिए दवाई करावे।